चली आज आम के सीजन जात है, अब ले आज पतोह कुछ खिया दी अपने। 3 किलो आम ले ली तो ओका जौन है, ओका आम पसंद हुआ है, आम ले ली हुआ है, का के लेबे और कुछ ना लेब, आम ले ली, जाई ले ली तो बताई। ए भैया, ये अमवा कैसे दिया है यार? आम भैया 70 रुपये किलो है, चौसा पाल है तो। सही रेट बतावा यार। कितना लेंगे? 2 किलो चाहिए और का? 130 देना चाहिए। पतोह अकबर अपने ले जाते ही। कहाँ देता है यार? नहीं भैया, ये महंगा है यार आज। किलो? किलो है भैया, ये 60 में 50। कौन सा? 1.5 किलो में दे दे। ठीक है ना, बात तो है। कै रुपया हुआ? भैया, वो तो 60 रुपया, आप 50 रुपया दे दे, एक केला एक्स्ट्रा अगर पतोह दे। चलो, ठीक है, हम बता देब अपने पतोह से, भैया तोका एक एक्स्ट्रा दे। केला एक्स्ट्रा केला दे, हाँ? ठीक। तो दोबारा आया, फिर आया। ठीक है। आज तो हमार पतोह खुश होइ जाए, आज ओका एक दर्जन केला खियाए देब, जौन रोज धोवत है दूसरे दिन कपड़ा, अब रोज धोए। तब का? आ, ए, ए, आ, आ, हट। घुसी यहाँ 1 घंटा हो गया पानी में, आ निकलत रहे न का भाई, हम कूद के निकारब। आवा। आ, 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 आ। अरे, ये तो काका ले आवत है भैया, काका यहीं। हाँ, वाह रे काका, वाह। कसो काका, जय राम। का तू जय राम, का जय राम काका, और ठीक है? बढ़िया। अबे भैंसिया नहीं बांधे का यार? अरे अबे पनिया में घुस गया, नहीं करते नहीं, का करी, अबे 6:30 बज गया है, हम सोचे ले जाए घरे। गजब है, निकारा। ओए, ओए, निकल। अरे निकल तो नहीं भैया, हम परेशान हो गए। का या लेहे आई? अरे यार, ई केला यार ले, केला। केला? तो ग रहे यार आम ले। हाँ। मुल अमवा देखे यार तो बहुत महंग रहा। हाँ। और केलवा परते में मिल गया। और अमवा जो तौन महंग तो बात छोड़ा, नीकौ नहीं रहा। अरे आम आजकल इतना बढ़िया बढ़िया दशहरी आवत है बाजार में, अल्लाह लेते तो पतोहिया तो है, इसे मजा आ गया तो खाए में। चौसा आम मिला रहा। हाँ। चौसा। हाँ। मुल ई कि ऊ गिरा आम रहा। अच्छा। कुछ ऐसे फटाइन फटाइन। हाँ, वो फिर घुल गया है ज्यादा। हाँ, एकदम ऐसे। तो केलवा, केलवा पसंद करे? छूते मान जैसे पिनोर है, एकदम ऐसे वो भेई पिनोर है, जैसे पचक गा। पिलपिलहा टाइप हो गया। पिलपिलहा टाइप के, हाँ। चला ठीक है, केलवा पसंद कर सकते भैया? काहे ना पसंद करें? बड़ा अच्छा आदमी है भाई, पतोहिया बहुत मया आता है काका। अरे यार, ऊ हमका तनिक मया आता का? अरे राम। हाँ, आज पतवा, आज के समय में बहुत पिछले जन्म के कुछ बढ़िया फल रहा तो उन्हें पतवा मिली है। पतोहिया तोहका मया आता, तू पतोहिया का मया आता? बहुत यार, बहुत तू गजब आदमी है। अच्छा ही बतावा, तू मया आवा तब तू तोहका मया है, घरे के आते, हाँ, आन के घर छोड़ के आए बा, हम न मया तो के मया है का? गाँव वाले मया ही है यार, तू गजब आदमी है। अब काका कुछ न कहा, समझ गए कहे बेर मया आते। हाँ भैया, जान दे, ठीक है, ठीक है। मान के सेवा करत है, रोज मूड़ ठोंकत बा, कपड़ा ओढ़ना धोवत बा। बेटौना ही नहीं न का? बेटौना बा तो, ओसे का मतलब बा? लेकिन दिन भर दुकानी पर हाथ होए। बहुत मान के टहल करत है बेचारी, खाना बनवाए ही वो, कबो कोनो चीज की कहत नहीं। और देखी थी आन के पतवा जौन है, तो मूड़े के पसीना गोड़े के निकलत है। हमरे पतवा है, हम तो कुछ नहीं ली दीद भैया, हमारे पतोहिया तो जानत मानत नहीं हमका। हाँ? हम देखत हई यहाँ कपड़ा धोए के बात छोड़ा, हम सोच खाना बने खिया दे तो बड़ी बात ही है। सही बात है, हमरो पतोहिया ऐसे दिन भर में एक आध टाइम खानो ही मिल जात है, हम तो खैर मने। तो भाग ये टई हमारे। बड़े किस्मत वाला है तू। हाँ। बड़ी किस्मत तेज है, जौन पतोहिया आपका मया था। और का? है ना काका? कपड़ा एक दिन उतारा, तुरंत दूसरे दिन कपड़ा धोवा, एकदम प्रेस कीन, एकदम अप टू डेट। हाँ। वाह। और का? यही तो तरह पतोह मिले के चाहिए भैया। चाहिए। है ना काका? और का? तो भाई, हमरो तो फर्ज बनत है। और का? पूरा एकदम मलकिन बने दे यही ओका की बहुत बढ़िया, कौनो चीज की कमी नहीं। चला, हमार भैंसिया निकलत यहाँ यार, भैया। हाँ, हाँ। हाँ, चल, निकल। चली हम। चला, ठीक है। हाँ, आवे का दिन चाय पी जा। ठीक है, आबो, आबो। हाँ, अब तो कल है पहुँची था। हाँ, फिर भेंट होए। ठीक है, ठीक है ना? जय राम, जय राम। चलिए, हम जल्दी, तू तो धीरे धीरे उबे। हाँ, ठीक, ठीक, निकल। जय राम, जय राम। काका, ए काका, चली। आवा, आवा, भैया। हाँ, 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 आवत है। आवा, आवा। अरे, हम कहे चली, चाय के बरे बुलाए रहा कलिया, हम कहे चला आई। आवा, आवा। और ठीक है, भले है? हाँ भैया, सब बढ़िया है, भले का है। तबीयत पानी ठीक है ना? सब भले का है भाई, ठीक है। बैठ जा भैया। यह गोड़वा मार फटनी चढ़ी है यार। फटनी चढ़ी है? हाँ यार, यह गोड़वा में पता नहीं कैसे कलिया से यार एकदम फटनी चढ़ी है। और बहुत जौन है, बहुत यार पिरात है। तो है ऐसे में तेल कहीं कैसे लगाए तो रहे। अरे तो तू कलिया तो हमका बड़ी, कलिया कोई दिन जौन मिला रहा, बड़ी लंबी लंबी हाँकत है, कहे पतोहिया तो हमारे हाथ गोड़ मींजत है, बड़ा सेवा करत है, अपने हाथ तो मींजत है। अरे यार, ठीक है, और बतावा का हाल है, बतावा। ठीक है भैया, ठीक है। वही भैया, बहुत यार, ये जौन है, पता नहीं कैसे फटनी यार चढ़ी के। और का बताई यार। वो दिन तो बड़ी लंबी लंबी हाँकत रहा है। अरे यार भैया, तोसे का बताई यार, पहिलवा यार अस नाही रही। हाँ। अब जस होई है। हाँ। पिछले जौन है, यही हफ्ता से जौन है, गाँव के मेहरुआ आवत रही, वह मुँह दिखाई करे ना। हाँ, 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 हाँ। तो उन्हें यार तब से पता नहीं का ओका कि जानो के सिखाई दिहिस, हाँ। कि वो पढ़ाई दिहिस। हाँ। तब से यार वो पता नहीं का जौन है बदल गए। बदल गए यार। ई गाँव के मेहरुआ सिखाए दे ये कुछ, समझे? 10 बजे अब वो सोई के उठा था, 11 बजे चाय मिला था, जान ले। उहे तो हम कहे, उस दिन लंबी लंबी खूब हाँके रहे, पतोहिया हमार बहुत सेवा करता, गोड़ हाथ मींजा था। अरे यार। भोजन पानी टाइम से मिल जा था। टाइम से का भैया, जान ले पहिले अस ना रही यार। हाँ। अब जस होई गया भैया। अच्छा। पुरखिन हुआ है। काकी? हाँ, काकी नैहरे गए हैं। हाँ। और यार जौन है, वो उनके जौन है, भाई के बेटवा के बियाह पड़ा रहा। तो तू नहीं गया का? अरे हम कहाँ गए यार, अब वो पहले ही चली गई, बियाहवा है परसों, तो हम परसों जाबे। अच्छा, ठीक। अब इन्हें से हम का करब जाए, बतावा, ह्यों तो जौन है चाटी चौवा है, वो केकरे भरोसे रही हैं? नहीं, ठीक है, वही ना बहुत लंबी लंबी जो हाँके है, तो हम जाने कि भैया हमारे पतोहिया ऐसी है, लेकिन अब तोहरो पतोहिया ऐसे होई गए, हमन की जैसे। पहले ऐसा ना रही यार विजय राज भैया। हाँ, अब जस होई गए बाबू। अरे राम हो। पहले अस ना रही। रोज सवेरे उठे तो आवत रही गोड़ धरे। चाय पानी टाइम से दे। टाइम से चाय पानी दे। 10 बजे के पहले खाना खिया दे, चला बाबू खा, चला बाबू खा। अब हम जानते हैं, बताया जा, समझ गए। अब तो 12 बज जात हो, 1 बज जात हो, खानो खाए में तो का। 11 बजे के पहले चाय नहीं नसीब होत। तो आप जान जा, झुराए के लकड़ी हो जात है, ये का करी बतावा। दिना को बतलात तो नहीं रहत तो पतोहिया? बतलात तो नहीं रहत यार, दिना भर अपने कमरवा में रहत है, का जनी ओका भगवान जाने। हैं? हाँ, कुछ जौन है ओका एक टहल नहीं करे का है। अरे यार, काका, हमका लागत है। हम भैया का करी, करम पे अपने रोवत है, और का करी बतावा। देखा तो एकदम झुरा के टिहरी होई गए। नहीं, तो देखत है भैया। सबके भैया बड़ी गड़बड़ इसमें हाल ये है। और हमरे घर का, हम तो जानी हमरे घर का हाल ये है गड़बड़, लेकिन सबके कुछ पूछा जिन भैया। पहले बात दूसर रही, अब के बात दूसर होई है। हाँ? चला ठीक है, जौन है, अब कुछ समझ में नहीं आवत। एक हफ्ता 15 दिन दूसरी तरफ, ओकरे बाद फिर सही रूप में। बेटौना नहीं कुछ कहत कि बाबू को हमरे टाइम से भोजन पानी दिया? चढ़ी जात हूँ, नहीं के ऊपर मार बरबराए लागत है। हवा के चढ़ जात है, बार बार, बार बार। हमरे पतोहिया की तरह। हाँ। खाना के चढ़ जात हूँ, नहीं के ऊपर उनके बोलती बंद हो जात है, मजाल ही है, बोल दे। मेहरारू के सामने तो महतारी उनके चौका बासन करत रह जात हो, तो बोल नहीं पाते, ससुर का बोली हैं? हाँ? कहिन कि महतारी से जाके लोटा पानी लेता हुआ। काकी कर चौका बर्तन? हाँ, तोसे बताओ तो तू अपन है। एका कतो कहा जिन ही गाँव में इतनी बेइज्जती हो जाए। रोज थू थू का करे ये अपन, के का कराई रोज की तो मूड फ्लावर करी। का करबे वह बचा है। आजकल के लड़कियन ऐसे हइये हैं, अपनो कपड़ू दिल लागत है कतो जहर माहुर खाए ले, चली बुढ़ाई दाँव, वो करी। ये बचा है, बतावा। सही बात है, भैया। नीके नीके अब हम रहा चाहत ही, बतावा, का करी, बतावा। सुना काका, अब बुढ़ाई 4 दिन के जिंदगी जौन ना चली, हम दिवाली कमरा में काटी। आजकल अपने सास का ससुर का तो पतोहियन ए भैया, नहीं करती। जानता है? हाँ। सास और ससुर का है हाँ। कल्याण तबे है अब। इन खुशी खुशी जइहें तबे, जब पतोह जौनी है, सास का अपन महतारी समझे हाँ। और ससुर का अपन बाप। बहुत सही, बहुत सही। जब तक सास ससुर का महतारी बाप पतोह न समझिहें, तब तक यही हाल होए। भैया हो, यही स्थिति है भैया। कस बाबू? अबे तू बैठ के कस, हाँ? तुहूँ कोनो काम नहीं ना का? अरे मतलब मतलब इनका तो कोनो काम नहीं ना, अबे भैंस गोरू लगाए नहीं ना, तू आए इनका बतियावत है। का हो, जात ही लगावे बेटवा, वहीं होते हैं। अंगना बहारे हुआ गंधात है, गोबर सोबर सब आगे फैलाए है। जात ही बहारे, जात अरे ही। बहारे कब बहरबे? अरे चलत ही बहारे, तनिक बतलाए लागे, संगी साथी हैं। संगी साथी हैं तो समय से। हाँ, दिन भर बैठ के बतियाते रहबा, जल्दी जाओ का। जाते हैं, अंगना बहार। अंगना बहार ले आओ का। ठीक है बेटवा, जा बहार ले। देखिए, ये बेटवा ही। अरे यार, कैसे बोलता है तोहार बेटवा? अबे तक मनसेधू दुआर बहारत रहेन है। अब अंगनो बहारे। अब मनसेधू अंगना बहारे लागेन। देख ले, ये बेटवा ही भैया। का बताई? गजब इनके बोली है भैया, तोहरे लड़का का। हमहू चली भैया, हमहू के गाय भैंस लगाओ, कहे चलते हाँ भाई। हाँ, चली चला तू। नहीं भाई, दोबारा आइए तो है बेटवा तो और भाई 10 बात बोले। बस देख ले, चला ये अपन ठीक है। ये पीरा केका सुनाई? अरे ये चला। बतावा। जमाना है, जमाना के बलिहारी है। बस, वह है भैया, जो चला काका, जय राम जी। भैया, जय राम। ठीक है।